सीताराम, सीताराम, जय सीताराम, सीताराम, सीता। का वा रे, अगवा अगवा का बंदूकिया घुमाए हा? का कहत हा? अरे बहिरा, सीताराम, सीताराम। सीताराम का कहाँ से मार देबे? सीताराम का मारे जात तो हमइन का उल्टा चाप दिए। जा यार पंडित जी, तू जौन जौन बात करत है। ए, सरे बहिरे के ले चलो, गुनाह है। चल पीछे पीछे। इहो सार बहुत ऊँचे सुनत, कहूँ अड़बंग काम न कइ दिए सार, बहुत परेशान ही ऐसे। चला खाली बैठा है, चलता ना चौराहो, चाय वाय पियाई। अरे चाय वाय तो पीनी आवा जात, लेकिन महाराज का बुलाए ही, उपरेहित का अपने, उहे सदिया बियाहवा के डेट वोट निकरवावा जाए ना। कौने महाराज का बुलाए हा? अरे अपने उपरोहित। अच्छा, चला ठीक है, अब आवे दस, दिखा निकरा ले तो हम जाई, तब तक हो जाई, तब तक आयु जइहैं। सब्जिया लाके घरा दे का है। तो ऐसा करा ना, सब्जिया दे आवा तू घरा। हम जाई सब्जिया लाके दे आई, हाँ। तो ओकरे बाद फिर आगे की बातचीत चला जाए। चला देख ला, एक दाँव पता कर लिया, अगर आवत होए तब तक आ जाइए, फिर चला जाए, ठीक। मिल लिया। ठीक। उन्हों जाए, हम सब्जिया लेते आई। जा, ठीक। अरे आवा, आवा, आवा महाराज। के? जजमान है आपन। का कहत हा? जजमान, जजमान। जमादार है? अरे सारे जजमान, जजमान है। अच्छा, जजमान है। हाँ। केका, केका लइके महाराज चले लागत है? अरे, ई हमार सूटर आ। अरे, देखे ना, मार दे का तो। एका ऐसे सोझे कर। पा लगी। भैया, भैया, आनंद रहे, भैया, भैया। बैठा। खड़ा रहा। और सब भले है? भैया, सब आनंद है। कैसे बुलाया का? अरे, बुलायन हुआ, शादी ब्याह के काम रहा, का कहा? अच्छा, मुड़वा अपना खड़ा रहा, जा हरिया बैठ जा। केस इनका लेहे टहरात हा? अरे भैया, सूटर आ लेहे ही, जानत हा आजकल बड़ी समस्या होत पंडित के साथे। जानत हा ना सारी बात, कुछ बतावे तो है ना, तुहूँ दिल्ली, बम्बई, बनारस, कलकत्ता घूमत हा। अरे तो आपको कौन इनका जरूरत पड़ गई? भैया हो, यस है कि बियाहे गौने में जनता यहाँ इतना पंचौरा होत है। हाँ। आ कहूँ झगड़ा झंझट होइ गए, दोनों आपस में है, दाल ना गले दोनों पार्टी के ना, तो सबसे पहले पंडित और नाऊ के ऊपर गाज गिरत है। यहरे बिना सूटर हेरे ही हम। हाँ, सही कहत हा, इतना इतना माल तो। अरे राजू, इतना इतना माल के देत है? रात रात भर जागित है, बियाह कराइत है, जब सबेरे दक्षिणा के बारी आवत, अरे महाराज, 10,000 डिजवा के दे का है, 15,000 रथा के दे का है, नचनीवा के दे का है, 20,000 रुपया उनका देइहैं, लेकिन जो हमार दक्षिणा के बारी है, कहिहैं महाराज बहुत गरीब आदमी है। गजब बेइज्जती। तब गरीब बन जइहैं। तब बतावा कहाँ से लूटत ही हम? का भा, लड़ाई होइ गई? मार दी सारे के दाग दिए बे। अरे तू चुप रहा, अब कुछ न करा, जजमान है। कहाँ से आए? एक तो का कहत है, एक गनर ले लिए हा, वही महा बहिर है का आई? हाँ, थोड़के कम सुनात है। अरे तो कोनो ठीक ठाक आदमी कहाँ रखे होता महाराज, एका लेकिन ई शादी ब्याह में चला जावे, पता लगे। अब इतना नाय कमाइत कि इनका सरऊ के 20,000 रुपया देब तनखा, खाए पिए पर रहत है। अरे महाराज, तू इनका खाए पिए पर रखे हा का, दूसरे को खाना पानी हराम कर देवैया हा का? अरे राजू नइके, बहुत सही लड़िका है। अरे वो तो देखत ही सही लड़िका है, जब से नहीं आया है तब से नहीं फांसे जाता है। अरे यस न करे तो मनई डेराए कैसे? हाँ महाराज, आइए। हाँ। अरे यहू जजमान है, ऊपर कर। ये क्या है नो? जजमान है, जजमान। भैया, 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 महाराज। भैया, भैया, आनंद रहा। महाराज इन्हें लेके आए हैं, गनर रख ले यहाँ। खड़ा रहा। कहो महाराज। हाँ। तोका कौन जरूरत पड़ गया है? इतनी बड़ी बंदूक ले खोचा मारे चल रही ले है। अरे भैया, जौन बियाहवा गौनो में नशा पतिया के हुड़दंगवा करत है, उनके बिना इनका राखे ही हम। उ तो भैया अब चल गया है, बंद ना होए। ई सब जानत ही कि मलवो जौन इतना इतना पावत आ ना, सब वही नतीजा आई। के मलवा दे देत बा, तू देत है। अबे बेटौना के बियाहवा केहे रहा हा, कहा फलाने के देख बा, नचनिया के देख बा, बजवा के देख बा, और जो हमारे बारी आई दे तो कहा बहुत गरीब आदमी है ई। ऐसे ऐसे हमार बहुत जजमान हा, क्यों देत ना, इनका तो हम खाए पिए बिना राखे ही। कहो महाराज, खाए पिए पर रहत ही है? बस, और जैसे इशारा करब वैसन करत है काम, बाकी कुछ ना करते। ठिकवा ले यार, ऐस तो शूटर हम तो ना जानित कहूँ फ्री मिल जाए, गन बंदूक ले खड़ा रहा। अरे तो पंडित आदमी यही, जहाँ हाथ धइ देन आशीर्वाद है पूरा। अरे इनका रोका, देखा था कैसे यहाँ। ऊपर रे, देखा ऊपर कइ लीस। बहुत समझदार लड़िका है, जैसन कही तो वैसन करत है। उ तो देखइन में लागत है, हमका तो ना लागत है, एमे कुछ तो ना कुछ गड़बड़ है महाराज। अरे कुछ ना, पूरा गड़बड़ है, ऊंचे सुनत है। कहो महाराज। हाँ। का भाई सुनत ही? का भा? ऊंचे सुनत है। अरे थोर बहुत कमी तो सब मा होत है, अब थोरे बहुत कमी आए ऊंचे सुनत, लेकिन परा रहा है अपन। ये तोरेन साथे ठीक पड़िहैं, इनके नली कौने तरफ है, इहे ना पता है। अरे बिना हमरे इशारा के दागे ना। उ इशारा हम समझ गए। सुना भैया, हम कल लाए कहा सब्जी, हम जाते सब्जी ले। आए अबे तो ले आवे घर है राजू नहीं के तू सब्जिया। ओमे मिर्चुआ भूल गए रहेन। का कहता है, दाग दी, ढेर बोलता है। नहीं, जजमान है, जजमान, जजमान, जजमान। महाराज, तू इनका झेला और तू इनसे डेट निकलवावा। हम मिर्चा भूल गए सब्जी में, लाओ, बहुत जरूरी है, हमरे बस के ना, ना ऐसा गनर के लगे रहा। महाराज, इनका कैसे शादी बियाह है? तू राजू नहीं के उनका छोड़ा, वह हमरे अंडर बाटे। तू का अगर डेटिया निकराओ, लवा निकार देई, चली और जजमान खिया। महाराज, ऐसा है ना, हमरे लगे आ गया रहा फोन बैराही में। के कहे? आप जब आवत रहे तो वहीं से। हाँ। और सदिया कैंसिल हो गया है। देखा भैया, शादी तोहरे बेटवा कैंसिल भवा, हमारे नाइन कैंसिल भय है। ठीक है, हमरे जजमान का हमका दोनों जने कहा है दोषी न बनाया। जानता है महाराज? हाँ। आप अपन जौन दान दक्षिणा होता है ओका लें, और अब कैंसिले हो गया तो अब का करी? जनता है आपके गनर के थोड़ा हम दोषी है। चला ठीक है, कौनो बात नहीं, देखत ताकत रहा, हमहू देखब ताकत, कहूँ ठिकाई जे बताए दे, बियाहवा जोन है कइ लेहा। हाँ। ठीक है ना? ले आप दक्षिणवा ले लें। भैया, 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 कल्याण हो। ए! जाए फिर। भैया, भैया, आशीर्वाद। सीताराम, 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 सीताराम। का हो, ए भैया, गए महाराज? अरे गए, गए, आवा, आवा, बैठा। अरे यार, आफत लइके चलत हन वही तो। अरे पूछा ना भैया, जान सके तो पड़ गए, देखिए का मान के चला। डेटिया रखे? अरे कुछ ना रखे। का बा? हम कहेन महाराज, अरे का भा, का देखा था, वो मार डाए दुल्हा कहाँ दुल्हन का केहू कुछ पता ही ना है ना। तो सदिया कैसे करबा डेटिया? कह देन हम कैंसिल हो गया भैया। अब का करी, देखा था ओकर जोन हाल यह है। हाल तो भैया बहुत गड़बड़ रहन उनका है। आए रहबो भैया, आँखी के आगे देखबे भैया। अरे हम भाग खड़ा भए। हाँ, ओके सारे खड़ा दे, एक तो ऊपर से जानत हा राजू सुनात कम है, कहूँ वहाँ कहन कि आशीर्वाद दे का दे चले ना, उ साला सुनान की दाग दिया और दाग दी से गोली हुआ पता चले कि आदमी दुल्हा दुल्हन। अरे तो जयमाले तक सोचत हा, हम यही सोचत रहे कहूँ एक गोली दाग न दे, भागे मरचा क बहाना। चला, चाय पिए चलबा? चला, चला, आवा, चला, चाय पिए, पूरा दिन खराब हो गया। लेकिन चौराहे की तरफ गा। हाँ। अरे, तो हम बताए दिए कि कैंसिल ही है। चला फिर। ठीक। चला के कप चाय पी, थोड़ा दिमाग होए फ्री। सोचा था कि हाँ। चाय पी लेंगे। ए, ए। तुहूँ यार राजू ने के आफत देखत आ, सामने से आवत आ, तू वहीं तरफ चाय पिए कहा कि चला। अरे भैया, हम तो कहें कि हमसे कि जात ही अब हमका का पता कौन चौराहे एक तरफ गाँव है। भैया, अब देखा था चाय, नदी दौड़ा है। आज हम चाय न पियब, जानता, आवा चली, अब घरे चला चली, यहीं भलाई है। चला घरे चाय बना। चला।